टूट गया यार, कैसे टूटे? अब तू तोड़ा। ए, सारा तू। का तोड़े बैठा रे? क्या है भैया? क्या है भैया तू? तू हमका नहीं पहचाना? नहीं तो। अच्छा, ओ। अरे, का भागा, रुक। No, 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 no. उतना नहीं यार। ए भाई, क्या कर रहे हो? भैया, निकाला यार। कहाँ है कि अरे, निकाला यार। निकरा, आलू आधा को की ना निकरा। जानता है अनुपम भाई, हमका मिला न्योता। तो? कार्ड देहन इतना बड़ा। हाँ। तो ओहमा जौन आ लिखा रहन 7 से 10 खाना। हाँ। तो न्योता तो पहुँच गए, नहाए धोए के एकदम पैंट बुशर्ट। आ 7 बजे पहुँचे, खाना खाब चालू। और बजई वाला रहा उहे लगभग 10। हाँ। एक आदमी टोक दिहिस। नहीं। हाँ, कहिस कि जौन आ यार, कहो तू 7 बजे से खाता है, अबे खाता है यहाँ। तो हम कहे, "भैया देखा, हमका मिला रहन न्योता, और ओहमा लिखा रहन 7 से 10 खाना, जब तक 10 बज न जाए, तब तक खाब बंद न करब।" सही कहा तुम। हाँ भाई, ओहमा लिखे यहाँ तो खाब जरूरी है यार। और एक बात जानता है? का? जौन झाड़ू लगावे वाले होती, हाँ, वो हमेशा आगे बढ़ जाती हैं यार, कैसे? और जौन पोछा लगावे वाले होती, हाँ, वो पिछड़ते जाती। अरे यार, तोहार दिमाग ना काम करता है। ई काहे का? झाड़ू लगावे वाले सब दिन आगे जात हैं जिंदगी में। हाँ। और जे पोछा लगावत हैं, वो सब दिन पीछे रहत हैं। वह तो मैं कहता ही। काहे के रहत हैं जानता है? झाड़ू लगाव शुरू करन, हइसे हइसे तो बहारत आगे जात हैं, और जे पोछा लगावत हैं, ऐसे पिछड़त पीछे जात हैं। हम कही बड़वार पैसा में होत ही यार। ए, तोहार दिमाग खराब है यार। कि वैसे कहत रहन, त हम जानत रहे पैसा वाला हो जात ही बड़वार। पैसा ना, झाड़ू आगे में लगावत जाओ जात, पोछा पीछे मुँह। चला ठीक है, कतौ न्योता होता आज नहीं ना? नहीं, न्योता नहीं ना, का सब दिन न्योता रहे का, मतलब 7 से 10 खाई के। चला ठीक है, चली फिर घरे। हाँ, जा भाई, हम आराम करी। चलते ही। और अनुपम साथी, कहाँ थे इतने दिन यार? बहुत दिन बाद भाई। का बताई यार, छुट्टी में ना मिलत काम से यार। नहीं। और का यार? चला ठीक है यार, कुछ पार्टी उल्टी दे दे, ढेर दिन बाद मिला है। बिल्कुल यार, पार्टी तोहरे ताई, पार्टी का जान हाजिर है यार। जान उन ना चाही भाई। हाँ। पार्टी दे दिया बस। चला, आज तोहका लिया चलते चीनी की मिल में। नहीं। हाँ यार। इतना दूर का करे मिल में चला यार, ओस पार्टी दे दे। ओस पार्टी ना यार, समझे ना बात हमार। समझत ही हम। दरअसल तू समझत ना है ना यार हमार बात। चला ठीक है, समझ लीन तोहार बात। हाँ, तो चाहे जौन आटे मन कहे, तम चाही में डाल खाया पिया, चाहे जौन आटे उतना शरबत बनाए के पिया। चला ठीक है, आजुए होए ना। भैया यार, कोनो कसर थोड़ी है, आजे दे पार्टी, हम चलबे हमरे चला, हम तोका छोड़ब ना। चला। No, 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 no. छोड़ा यार, कहाँ सेमरिया में लिया के चलता है? अरे यार, चलबे तो सेमरिया में पूरी व्यवस्था है यार। रखे है का? का रखे है? अरे ई वाला, ई वाला। ना, ई वाला तो ना भाई, ई वाला जरूर रखे। हाँ, बस उहे चला मिल जाए तब हो। चला, पेट भरे से मतलब। आज तोका हम बोर देब एकदम। चला ठीक है। और जानता है? हाँ। हमरे बात के ध्यान दे, तनिको चल लपाना होए के चाहिए अब। नात के और आज ही का पार्टी है? और का यार, सब मजा किरकिरा हो जाए फिर। चला ठीक है। और एकदम बचाए के आया, ऐसे लात रखे जान ले कि हवा मुड़त है, जमीनी पे ना रखत है। ठीक है, ठीक है। और हमरे पीछे पीछे रहा। चला। आवा तोका लई चलते हैं एकदम। चला, हम तो चलते हैं। ए, छोड़, काहे पकड़े हमका, छोड़। ई कहाँ ले चलता है यार? अरे यार, यहीं लिया क्या ही यार। ई? और का? उखिया ये ऐसी का हुई? अरे उखिया चुराए के बेच दे होए ना, तो? पैसे पैसे हुई जाए हमरे तोहरे लगे। हाँ, यो सही कहा था। और एक ऊख 15 रुपये के बिचात, अगर एक बोझ ऊख बेच देवे, मार पैसे पैसे करते ना, जितनी पार्टी करे के होए। एक आध दुई बोझ काट ली का? दुई बोझ तोहरे हिम्मत हो जितनी उतनी काट ले, ले आए यही तोहका खदान में जान ले। चल तो हम जुटे तो देखे रहे हैं। बिल्कुल जुटा, हम देखत है। No, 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 no. टूटती ना बे। तोड़बे यार, तो टूटे कि वैसे अरे टूटे? ना टूटत है यार, कैसे टूटे? अब तो तोड़ा। ए, सारा टूटे। का तोड़े बैठा रे? क्या है भैया? पता है? क्या है भैया तू? तू हमका नहीं पहचाना? नहीं तो। अच्छा ओ। अरे, का भगा, रुक। का बा हो? ई तोहरे खेतवा का? ताव के कया? उहे तो हमका लिया के आइस है, कहिस चला तोका ऊख चुहाई। मतलब उ तोहका कहि दिहिस तो तू चला आया, ई ना पूछा के के खेता? हम ना जानत रहे भैया, पूछबो ना भए, उ कहिस चला, एक हियाँ लिया आया, तो हमका देखाइस। कहिस चला तो तू काट ला, तो चली बेच ली जाए, तो हो गया पार्टी समझे। अरे वैसा कंटाप मारब, वहीं पार्टी ही होए, बताई देत ही। हम ही थोड़ी जानत रहे तोहरे, तू तो हमारे दोस्त है यार भैया। कौन दोस्त? अरे यार, भाई है तू तो यार। भाई नहीं, सब एका जितना ऊख छोले बाटे, सब पाती एक एक चपकावा ओमा। चपक का ना पाओ हम। तो के कहिस छोले के ही बतावा? उहे कहिस है प्रेमवा। हाँ, तो प्रेमवा जहाँ कहूँ गा होए, ओका लियाई के आवे के पड़े तोका। भैया भाग गत कहाँ से आए, अब ओका कहाँ से लियाई के आई? अच्छा, जहाँ से लियाई के आवा यार, तू ऐसे बात करता है, काहे से आया ओकरे साथे फिर? अरे अब आइ गए, दुई ऊख दे दे। एक्का ऊख ना मिले। जौन ही छोले बाटे, ये तोड़ ली। जब कह दिन हियाँ से निकला ना, जौन कंटाप मारब वहीं ना। अरे यार, काम नहीं, नहीं भाई, दुई कंटाप और मारे। उतना ही ना यार। ये भाई क्या करता है? भैया निकाला यार। No, no. अरे निकाला यार। No, no. ना निकाल पाया है। अरे वह प्रेमवा यार, प्रेमवा के जानत है? हाँ, प्रेमवा के जानी, चल बिटिया जो ना अरे ना। वो लई गवा जानत हुआ, ऊख चोरवावे खाती हमका। हाँ। अपना भाग लेस, हमहन फंस गए भाई। ओके आज के नियम ना कब्बा किया हुआ, आन के लिया जात, अपनो जैसे फसला को भाग जात, आन के फंस जात, तू मार खात है। अरे मार तो खाए यार। पाया का तो हूँ? हाँ, बहुत पाया, देखत ना है ना यार। अरे बात जान ले, बहुत बेकार आदमी है, फंसा फंसा आदमी के यार लिया जात, तो फंस जात, भाग लेत अपने। तो मिल जइहें अबकी तो उनका बहुत मारब फिर। अरे ओका जान ले, दुश्मनी बहुत तगड़ा होइ गया, बहुत ही। जान ला, आज हमार ठुकाई खूब करवाए यहाँ प्रेम। हाँ, गद के पाया, मजा आएगी फिर। शिवम भाई यार, लिया चलता यार, हमका छोड़ देता कुछ दूर तक। अरे भाई, हम ना लिया जाबे, कहाँ तू हाथी, कहाँ हम मच्छर। अरे तो दबा जाए तो मरिन जाब हम। हथवा पकड़ के लिया चला यार। चला फिर। हाँ, चला। जोर ना देना, चिटिक जा। हाँ।